बाटे रहब तबै न बिहान के खूब हलोरब। तब का, हम कहियो गलत कही थे का? आज गलत कहा? सही कहत हो, लेकिन हमरे अबहीं भा ना बाटेन, तबो आज न बिहान तो होबे करिहैं। अरे का टेंशन ले, तोहरे ना है, हमरे थे। अच्छा, तू ही बड़ी चालाक हऊ। सोचत हईन हम फैलाए रहब तेन हलोरिहैं। ओसे पहिले हम होआए के खियाए पियाए के चाप के सयान कइ देब ओन्हने के। लिखइहैं ना। हाँ। जवन रखे बाटा थोकिया के चलते उही में से निकाल के लिखवाई। एको रुपया मत उठा ना, गर्दन काट देब। तोहर गांड काट देब। चला ना है तेना बिगाड़ू। कहो माई, तोहे छोड़ देई त चरै बिदा, त चरते चरते अपने माई के पियाई देत हुआ, आय? छोड़ के हाँक देबे एक्कौ दिन। माई के अपने कहे निक के हमें भैंस दे दे, दे दिहिन बकरी, कहे बकरी में बहुत फायदा बाटे, इहे फायदा बा, एक्कौ लीटर सही से दूध नाई देत बाटिन। इससे निक त हमार जेठनिया नैहरे से भैंस लाए बा, 5-5 लीटर, एक्कै पौआ दूध देबू तब आओ। कम से कम केहू के बीमारी उमारी में त काम आई। ई तो दुधवै ना निकलत बाटे। पता न कैसे एन गारत हेन, निकलत हइये ना बा। दाबत है तबहु ना निकलत बा। थैन छेड़ी के दूध केतना फायदा करत है। बहुत अथुआ करत हईन। 6-6 महीना में दू दू बच्चा देई छेड़ी खसी, तबो हम बेचब त का जानी केतना गहना गुरिया बनवाइब। हल्के में, हरे, हरे, हौ, कहाँ जात हौ टंगिया उठाए कूदत के? एक्कौ पौआ दूध देवे में नरक कइ देहे बाटू तू तो। जल्दिए बेचब तोहे, टेंशन मत ला। तनी बच्चवा तहार तैयार होइ जाए। एक जने के बोलाए बाटी देवे बिदा, पता न कब अइहैं, अउतिन लेके जातिन, एतना महंग बकरी के दूध बाटे, काउ बताई। एक त हमरे गट्ठा ना बा, निम्हौरू पता न कहाँ निकरा बाटेन, कहे उनके दूहि देतानी, लेकिन उनके कुछ होश चेत ना रहत। हाँ, जा, जा छटका माई, छोड़ देइत है चरै बिदा तिही ओगार मोगार के पियाई देथिन। एतनी चालाक एन हईन। जाई एतना देहे बा काम भर के। अरे दबौतू करे रे हाथे का जैसे लकवा मारे पे दबावत हऊ 3 घंटा। हट गए, ढेर भकर भकर जिन बोला, अब उहो न कर जाना ना, घूम के अइहे खाली चार घरे, बस धन्ना दे दइहे और संझा सुबेरे की ये ड्यूटी लगाए हैं, चला गोड़ दबावा इनका, नहवावा धोवावा, आए हैं बड़ा। त केथा बिदा आए हऊ? गोड़ न दबाइबू, कपड़ा न धोइबू, खाना न खियइबू, का करबू तब? हाँ, खाली चार थरिया खाए के इधर उधर घूमा, बस। चार थरिया खाए के घूमा, तनकी भर काम करे कहि दे, बस निंगे निंगे चालू होइ जाए। हनका ढेर भकर भकर बोला जी। नहीं त का कइ लेबू? हाँ, नहीं त मौने तोरे और कुछ समझ में आवत है? बस खाली अपने जाबे इनके घरे, उनके घरे। टूटा है हाथे मार, छुई रहा है, छुई रहा है। ला, ला हमार दबाओ तब, ला, ला एक दे हमार दबाओ। अरे, अरे, अरे। ला समझ में आवे। ई का हमार काम है दबावे के? नहीं, खाली भकर भकर बोले जाना था। भकर भकर बोले जाना। चल, चुप्पे दबाओ। का बे, घूम का आइए? हाँ। गवर्नर ना हो, वैसे गवर्नर ने घूमबा करबा, खाना कहाँ मिले? हाँ, अपन देखा पहले, जैसे बाप होते वैसे पूत रही है ना। चुप, अच्छा, बीचे में बोल देती फालतू के पकड़ पकड़। खाना देई का? घुमाई जा रहा का? हाँ। चल। दुकानी के दे और का? ज्यादा बोला जी नहीं, खाना ना बनाई ने, बाप पूत के बोलिए बंद हो जाई। जाने ना, ढेर भकर भकर जौन बोलत है। भकर भकर बोलत है। अच्छा, कुल दुनियादारी छोड़ा, दुनिया भर के जाना, ठीक है ना? हाँ, इतना कुल नेवता पड़ा रहा है, एको नेवता करा है? तो काहे के ना करे है? उमाय करे, ये कह दे, उमाय कह दे, उहू कह दे, उहू बचा रहा, उहू कह दे, आप का करी? जियरा निकाल के दे दी का? नेवता करा, नेवता करा। निकाल के दा चाहे जिंदा। अरे भाई, हमें बहुत टाइम बा। बड़ा खास बा। अबे हमरे बिटिया के बियाह बहुत दिन बा। जानू कि नहीं? जब कर रहा तबे त आए। अरे भाई, 20 साल में पतन के मरे, पतन के जिए। जाना था चिथरू बिटिया के। हाँ, जाना था। डबल डबल नेवता आए रहा, जाना। डबल डबल नेवता आए रहा। का करी? हाँ। खाली नेता नेता कह रहा था, चला हुई नेता के चला आवा जाए, का नेता करा जाए, खाली चाट, चाउमीन, बर्गर जितना हो, पिज्जा पिज्जा खाए खाए चला आवा जाए, नेता वेता ना लिखाई, चला। हाँ, बस तोरे भकर भकर चटही बिदत लूट चापे रहत है। तो का करी? लड़की बाटे, उन लोगन कन्यादान करे के चाही, समझे कि नाहीं? तो कन्यादान तो करे, कितना कन्यादान करी? हाँ, इहो कह दे, जैसे कुल करे ना, नेवतो कह देबे, ठीक रही ने, खास मनई है। आज करे रहबे ना, बिहान बड़का बड़का दिन है, समझे कि नाहीं? चल, वही में 10 रुपये लिखाई। 10 रुपये तोहरा लाज न लाई, 10 रुपये लिखइबे? कौन लाज? तीन ठे ननद हइन, खाए लेइहें, खाए के थरिया सरकाए देइहें, कपड़ा रख देइहें। बतावा, लाजौ ना लागत, बियाह करे लाए होई जात बाटिन। इहे सहूर करतब रही, दकनी कैसे ससुरे में ठेकान लागी, अपने नैहरे में हमने कभौ ऐसे ना करे। आपन कपड़ा पछारते रहे, अपने भाई और बाप के पछारत रहे। बतावा, इनके सबके कुछ होश, माई बाप जवन संस्कार देइहें, का होई? एई हमार जेठौतवा जेठनिया पता न का एहने हरदम अपने में फाने रहत हैं। किच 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 किच, रोज डरामा, रोज डरामा करे हैं। जाई देखी तनी का करत हैं, केथा बिदा झगड़ा करे बाटेन, झोटा ऊपर उगल कैले हैं का, देखा तनी मजा ही आई। जाई ते। रुपया देवे तोहरे शर्म ना लागी? अरे पगली, नेवता तो नेवता, चाहे 10 करा, 10 रुपया है ना, अरे 10। बाप रे बाप, हई मऊगड़वा के देखा का, हम परेशान हई इनसे एकदम। हम तोसे परेशान है, 10 रुपया 10,000 के माने रखत है। हाँ। हाँ। कहता ना, माने रखत है। माने। कैसन दीदी हरदम कचर कचर फाने हऊ, लाज शरम दोनों जने घोर के पी गए है। जेठ बड़ा होई के गाँव समाज हंसवावत हऊ, दुआरे बैठी हऊ, ऐसे अच्छा लागत बा? इनका ढेर भकर भकर बोला जिन छोटका। कथा बिदा झगड़ा करे हो। नेवता आए, नेवता करे बिदे होत बा, हाँ, नेवता, हमरा लड़के बच्चा ना है, तब हम नेवता बांट के का करब? अरे बाप रे बाप, इही को देखा, पगली के एकदम दिमाग एकर कंफ्यूज होई बा। अच्छा, सही कहत हौ दीदी, बाटे रहब तबै न बिहान के खूब हलोरब। तब का, हम कहियो गलत कही थे का, आज गलत हाँ, सही कहत हौ, लेकिन हमरे अबहीं भा ना बाटेन, तबो आज न बिहान तो होबे करी हैं। अरे का टेंशन ले, तोहरे ना है, हमरे थे। अच्छा, तू ही बड़ी चालाक हऊ। सोचत हन हम फैलाए रहब तेन हलोरी हैं। ओसे पहिले हम होआए के खियाए पियाए के चाप के सयान कइ देब ओन्ने के। अनपढ़ गवार समझत हन, पढ़े हई, एमए बीए कइ के आए बाटी, हल्के में जिन ला। बहिनी, तोसे दाऊ पन्ना थन, हमार कौन बात बा? बड़की माई फेल। एन्ने से पहिले ओन्ने के तैयार कइ देब, होआउते देखत रहुई ही। हाँ, जा, कइ लू। ओइसे दीदी, कई बजे जाए के रहने तो करे? पूछा जानू ना। अरे, ई अपने फलानवा नदी गाड़े सार है, आवे दा, आज उन्हें बताई थे। नेवता करवाई थे खूब। कैसे बोली ना? उनसे पहले, हमरे से पहले अपने खियाई पिए के चाप के बड़ा कई देंगे। बहुत होशियार बने, एक नाते। देखा, तो है मार भाई और भाई देखान रहा थी। चल, अच्छा, जाए दे, चुप रहो। जा दे देते और का, जाते हैं। चल, तैयार होइए, चल, आओ, चल। हाँ, चला। चला, ठीक बा। इतना सरवा ककरी फरा है, लेकिन न, कुल सारे गउँवा वाले आवत हैं, निकाल निकाल सारे बियवन सारे फेंक देइहैं। का बताई, देखा, इतना बढ़िया बाटे, लेकिन यो राजू हमरे घरे में सिर्फ घुसरा रहत हैं, बतावा। यो देखा, इतना होई बस सरवा, ये धोवे धाए खाओ। अरे ककरी देखा फरा है, तई का हो? इहे करा, और कुछ नाहीं सूझत बूझत बा तोहैं। का भा? का भा, का भा? अब चल बियवा चल सब साफ करा ले, हाँ? देख कितना बियवा साफ करा ले, लद्दी गड़ू लाज शरम करा। ये खेती गिरस्ती में खटत खटत मर जाब अब, जाना? का भा, का इतना चिल्ला का भा, का भा? बिहान के तहक हिस्सा बंटवाए लइहैं। आधा बोरिया बिया धोए के रखा रहा, झुरवाई के, त लइ गइन माई ओके भितराइ लिहिन अंदर, कहिन हमरे माई के यहाँ जाई लड्डू में पड़ी। त का भा, उतकी बेचे रहे, देखत ही 500 रुपये किलो के हिसाब से। 500 किलो के हिसाब से। कुल जाए, एक्को कमाई तोहर पता ना चलत कहाँ जात बाटे, समझा? हाँ, उतकी ना तो के बेच के जौन ऐसे करबा, छोड़ के चली जाबे, बताए देत हई। जानत ह? तोहार भौजी, हाँ। लोली लिपस्टिक बड़की डबल टिकुली साट के गइन ह मटकत के पर्स लइके। कहाँ? नेवता करे, जौन पड़ोसन के नेवता ना आए रहा। अच्छा, उनके, हाँ, समझत हई, का भा? जब वो एतना नेवता हकारी करत हइन, हमने कथा विदा हई, हमनो नेवता हकारी करे रहब, तबन बिहान के मिली। नेवता ओता करे से हमने से का मतलब हो? काहे? लड़किया बच्चा अपने हैं ना, तो नेवता रख के बताओ, कई कब तक का बतावा ना दिगाड़ू। हाँ। आज ना होत हो तो बिहान तो होबे करी। अरे तो भगवान घरे देर बा, अंधेर नाय। आज ना बिहान पैदा होबे करी, समझा? देख, उ बात सही हो, देर हो, अंधेर ना हो, लेकिन अबहिन अंधेरा हो, जब उजियार होई, तब देख करब। उजियारा का? उजियारा आज ना बिहान तो होबे करी। ज्यादा दिमाग जिन चलावा, जाना कि नाय? का भा? इज्जत से लिया के चला, नाय तो हम चली जाबे। चली? चलो लिया। लेकिन कुछ करब वरब ना, मुँह जाई सिर्फ ना। हाँ, जाए के खाली लवंडी देखा। नहीं रे, जाए के मुँह आराम से खाए पी के चला आइब, लिखाई उखाई में ना, पहले तो थे। लिखाई है ना? हाँ। जवन रखे बाटा थोकिया के चलते उही में से निकाल के लिखवाई। एको रुपयो मत उठा ना, खिच, गर्दन काट देब। तोहर गांड काट देब। चला ना इते नदी गाड़ू। राम रे भगवान, कहाँ हमरे किस्मत में लिख दिया है कुछ ये के। चली। का बात बा, कुछ सामान वामान ना ले आई, ऐसे चल दे है। अरे, का करब सामान ले आई के? हैं? है, देखत है, अब चलत है, परसों पुरान होई गया, तबे ना ले है, देखा या, करेंसी नोट ले आई, अब चलत है धका धक कुल खरीदे। ई कहाँ पाई गई? तू तो देवाई ना सकता, और न तोहरे पैसवे रहत है, हमरे ना तोहरे पैसवे खतम होई जात है, जरिया थे। हैं? भैया भेजवाए हैं। अरे, बड़का देता दान भएन भैया, उहे कानून बतावा हमें। ढेर भकर भकर बोला जिन। का? कैसे भकर भकर बोला जिन? कि कहाँ से पाई पैसवा? कहत है, वहाँ भैया भेजवाए हैं, तब का बोलत है? केक चोरा रहे ना लेगा? हे, तोसे एक बात बताई? हाँ। सही में चोराए है तो छोटकी के, लेकिन बताया जिन। अरे राम, तब तो आए के बाद तब उहे कूटे। चुप रहा, अब तो हम ओकरे ओरे से जाबे। अरे पगली, तोरे इतना ना समझ बाटे, दूसरे के हम पैसो चोरा के लइ जात है, आपन काम कइ लेबू, तो उ आए बिहान मांगे ना। जब तू ना बतइबो, ओके पता ही ना लागी। बात तो एक नंबर कहि दिही तै, लेकिन बस उहे बात बा, 70 रुपये चाहे हमें। अच्छा, अब तो हम अथुए लेबे का? हाँ। कमीशन? हाँ। चला ठीक बा, इतना पैसा बा ले लिहा 70 रुपये, कौनो बात, लेकिन बताया जिन। ना बताई। अगर बात खुला ना तो हम वही देखा कैसे कूटी थे। चल ठीक है, चली? चला, हाँ, चला। चल ठीक बा। चला, अगर बताए होबा, अगर ई बात खुला, देखे जितना अगर हम मार खा, ओसे दुगना तोहे कूटब, बताई थे। हाँ? हाँ। अपना सजत संवरत है और चिल्लात हम्मे है। हम सोचत है कब्बे से आवे अंदरवा आवे, तनी लिपस्टिक उपिस्टिक लगाई देई। लिपस्टिक लगाईबी? अरे तनी क्रीम पाउडर कई देई, त एकदम करियान गए है, भुजा हो गए है। का करी जनते हैं, ये ककरी सरवा बिया निकाल निकाल तो। परसों टांग ला, बहुत भारी बाटे। हाँ। ए, हे हो। चला। चली? हाँ, चला। रुक जा, तनी समनिया मिलाई ली एकदम, पूरा हो कि ना? हे, उ हम देखा करेंसी नोट ले निकाले रहे बैंकी में से, देखा बा कि ना? जयमलवा पे चलब लुटाई, 10-10 के, 50-50, 100-100, 100-100 के लेहे बाटी। हाँ। और का, देख ला तनी त। हिम्मत ना बा। ये ना दिखा दे, पागल है माँ। आय? अरे अच्छे से ध्यान से देख। पाउडर थोड़े भरान बाटे। हे देखा, हे या। नोटई नोट गुछवाए बाटी, देवई बिदा। हाँ। अरे या देखा, दुल्हवा के दे ही फुटबॉल खेले बिदा। फुटबॉल हऊ पागल, बैट बॉल हऊ। हाँ, बैट बॉल। हाँ। उनके बहिनियों के ले चलत है, दे देबई। सही में? चल सही है। ई गाड़ू का नोटिया ना, सोचत अरे, है? एमा नोटिया ना है। नोटिया ना बा? नहीं। कैसे कहत है नोटिया ना बा? अबहीं हम काल्हि बैंक में गए रहे, करेंसी नोट निकाल के लाए है, देखा पासबुक यहाँ रखे बाटी, हाँ। एसबीआई के। अरे का थी एसबीआई के? तो का भाई नोटिया हम का लेके गए का? तू ही इधर उधर करे बाटा हमार। पगला ही का है, तोरे सतवा देखत ना रे, खेते पर हम जो ककरी का तब उन माई जवन गई ना, हम अपन रूम के ताला ऐसे खोल के गए रहे लॉकर, हमें लगा तो नहीं तार भौजी निकाल के ले गई ना। अगर हमार गायब भय ना तब समझ लिए मुड़े में के एक्को बार छोड़म ना, टकला कई देबे तोहे। अंगूरी मत दिखाओ, ठीक है? हम ना जाने ओकरे बारे में, उन्हें जाके पूछे। भैया भौजी बिना बहुत अथुआ भरा था ना, चला पूछा, आवा चला जल्दी से, ना तो तोहार कपार फोड़ी ना रात भर। अरे उन तो गए ने। अरे दिमाग जिन खराब करा, चला हमें बैंक में से निकलवाए दे पैसा और। पगले है का, जवन रहा कुल निकाल के चली जाओ, बतिया तो इसने। जाए दाम बियाह में ना, जब दूसरे बियाह में जाब अब। अरे चलतीन पैसा जौन बात में काम चला, चल। नहीं, हम जयमाल पे जाए त ऐसे ऐसे थूक लगाए लगाए उड़ाई थे करेंसी नोट, बहुत मजा आवत है। अरे सब देखा त कहत बहुत बड़कवा हईन, बहुत बड़कवा हईन। बड़कवा देख के बता, भिखारी बना है, भिखारी बना के रखे हो। भिखारी बने, जा, चला, हम जा। चल। ना जाब, हम जात अरे है। तोरा है, दमाऊ ना जासी, समझी नहीं, हट, चल।